पालागी दादा। राम राम भैया। खिलावन घरे जाए के रहा। खिलावन जा, चले गया है। कहाँ? ये कहीं चल जा, चल जा। अच्छा, अच्छा दादा। ठीक दादा, ठीक। खिलावन घर ये हो? हाँ भैया, ये घर है, का हाल? अच्छा, अच्छा। वो कॉलोनी आए रहा, कॉलोनी और जौन सरकार कर्जा माफ करता, हाँ, हाँ। उस तरह से हम लोग आए हैं। अच्छा, कोनो कर्जा उर्जा कुछ बा? अधिकारी है? हाँ, अधिकारी। अच्छा, अच्छा। हाँ। भैया, कर्जा तो बहुत है, कितना बताई, बैठा, अब आवत ही तब बताओ तुहाँ कितना कर्जा है। ठीक, ठीक। हाँ, चलो। तो भैया, पानी लिया दे, पी उला थोड़ा। नहीं, नहीं, बैठे, हम जौन पूछे थे बताए दे, पानी उनी बाद में लियाऊ। अच्छा, पानी नहीं पीबा? अच्छा, सरकार की तरफ से राशन उशन मिलत है? भैया, राशन तो मिलत है। अच्छा, अच्छा। हाँ, राशन उशन मिलला। खेत कियारी कितना बा? खेत कियारी हमरे ना है भैया। कितना बा तब? अरे, वह 2-3 बिस्सा होई। अच्छा, अच्छा। हाँ। पक्का मकान तो आपका बनई बा? ना भैया, हमार ना हो, हमरे देवरे का। ई देवर का हो? हाँ, देवर। आप घर कहाँ बा? हमारा उहे देखा झोपड़िया लौकत भैया। अच्छा, हाउ वाली? हाँ, उहे वाली। खेते होते कोनो लोन वोन लेहे रहू? हाँ भैया, लेवल तो रहल है। का भा? का भा, जानते रहल, भराए ना पावत है, जानते परेशानी है, खाए के अटते ना, कहाँ से लोन भराए? गाड़ी घोड़ा कोनो? गाड़ी लेवल रहल भैया, 2 लाख भरल है, ना भराए पौले, घिंचाई गई गाड़ी। अच्छा, अच्छा। देखत है, गरीबी इतना स्थिति है, अब देख ला। लड़किया का करते हैं आपका जौन बहन? लड़िका का करत हन, लड़िका तो भाई छोट छोट है। इना जेकर केहू बियाह हुआ पड़ा हो? हाँ, जने का हो पड़ल। का करते हैं? उ चलावा ना, उ का बोल जाला। तब बतावा, का कही जाए? ए भैया, अब यह कहा थे, अब तो लोग हमार सहारा कहता, हमरे गाड़ी खराब हो, छुड़वा देता भैया, हाथ गोड़ जोड़त ही, जानता स्थिति बहुत खराब है। लड़किया तो आपका कमात धमाता? लड़का का कमाता, खेत उठे छोट छोट है, नेखे हुआ, कत्तो यहाँ घूमे दोस्तन संगे, कत्तो वहाँ, मतलब, हथवा का हल्लुक है। अच्छा, अच्छा, विकलांग हो? विकलांग है, कोई काम ना करे लायक। अच्छा, अच्छा। हाँ, तब मतलब वो स्थिति बहुत खराब है भैया लोगन, आप लोग अब विनती करत ही, एक रूम वूम दिवा देता तो मनो सबके रहे ठिकाना में। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, बारिश होला तो जान ला कि पन्नी धई के मड़ई माने बिहान करल जाला। स्थिति बहुत खराब चलत है। आप लोग आला भाई, जांच पड़ताल करे, देख ला घर दुआर, दे देबा तो भाई हमहू नाम करब भाई, सरकार न दे देले रहने। ये कुल बात बा। हेलो, अरे कौने घरे यार तू बियाह करत है? ई तो साले पूरा के पूरा कंगाल है। न साले के घर बा, वो चाचा के घर में रहता है, न घर बा, न साले के जमीन बा, वो कर्जा साला बैंक से कितना कर्जा लिया है। ऐसे घर में साला के रिश्ता कर रहे हो तुम। हटाओ यार, चल यार। अरे सुना, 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 कहाँ से आ रहे हो भैया लोग, हाँ? जहाँ लड़कवा के बियाहवा सेट करे हो। ए बाप रे, तो इज्जतिया कुल माटी में मिलत ना। चलो, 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 ऐसे कंगाल के घर शादी नहीं करना है। अब का करी, एक है बियाह फाने उहो चला गया। तब भेद लेवे आला ना, बतावा, विधायक बन के। हमरा दिमाग सिमाग हइये ना, का करी, के कैसे आवत है, कैसे जात है। चला जाए तो ठीक है, अब का बताई, जौन होत बा बढ़िया होत बा।